अरे का यार, हमेशा मोबाइले में लगे रहत हो। खनवा लाए के दे दिहु बाटा, एक गिलास पनियो लाए के दे दियो, नाहीं तो अब्बा कहूँ अटक पटक गए ना, तब वही लागे बैठ के यहाँ भिलुक्का चिवाई रोयू। अरे हे सुनो ना, तनी सा भाभी से अपने बतुआत रहन, तुमसे बतुआए कहत बाटी। लियो बतुआई लियो, काफी दिन होई गए बाटे, फोनो सोनो नाई किहो बाटे, बतुआबो नाई किहो बाटे, बतुआई लियो, लियो। अरे नाही भाई नाही, हम ना बतुआए जाबे, अब्बे पकाए डरिहैं एकदम से ना। अरे नाही हो, नाही पकइहैं कहियो, लियो बतुआई लियो थोड़े कहे, नाही तो उनका खिस लागी बतुआबो नाही तो अब्बे। हेलो, हाँ नमस्ते भाभी। खुश रहो हमार भैया, खुश रहो बाबू। अरे ये बाबू, जब से रेलवे में हियाँ नौकरी करे लागे बाटे, तब से हमरेन सबका तो भुलाइन गए बाटे, एको चक्कर फोनो पाती नाई किहो बाय। अरे ये भाभी, का बताई तुमसे, रेलवे में हियाँ हम ट्रेन में चलाइत है, और जब ट्रेन चलावे लागो तो केहू लगे फोन पाती करब ठीक नाई है। बड़ा पैसेंजर बैठा रहत है ट्रेनवा में हियाँ, सबके जिंदगी के साथे थोड़ी ना खेल सकित है, यही वजह फोन वोन केहू के लगे लगाए नाई पाइत है। गोर्रो मम्मी बाटी, इनके लगे फोन नाई कइ पाइत है, संझा सुबेरे झगड़ा करा करत ही, तो तोहरे सबके लगे कहाँ कइ पाई? हाँ, हाँ भैया, ठीक बाटे, अच्छे अच्छे नीके नीके रहो और पैसा कौड़ी थोड़े के बचाओ भैया। अबहीं दूसरे का ट्रेन चलावत हो, पैसा कौड़ी बचाए के हियाँ ही, और ओकरे बाद दूसर ट्रेन आपन खुद के खरीद लियो, आपन ट्रेन चलाओ तो और पैसा कौड़ी बची भैया। अरे हाँ, हाँ भाभी, काहे नाई? अच्छा तो बाबू, तो ट्रेनवा चलावत होबो तो बहुत दूर दूर जात होबो, बम्बइयो उम्बइयो जात होबो, आपन दिल्ली उल्ली, नासिक वासिक, कुल जगहिये घूमत होबो ना, बड़ा नीक लागत होई। अरे हाँ, हाँ भाभी, काहे नाई घूमित है, कुल जगहिये तो घूमित बाटे, वो हमार तो जियरे जानत है कैसे घूमित है, कैसे का करित है। अरे तो ये बाबू, रक्षाबंधन आवत बाटे, तनी सा हमहू कहिया हमरे नैहरवा लइके चल के छोड़ देते हो। बड़ा एहसान रहत बाबू, वही ट्रेनवा से लइके चला जाते हो घरा हमरे, और बैठ ली लइके जाए के हमें उतार देते हो नैहरवा हमरे। अरे ये बाबू, वैसे आवे लगबो ही तो सबरापुर हमार बहिनिया पड़त है, वहू कहिया बैठाए लेते हो वैसे, और आए के फिर हमें ले आए लेते हो, और ओकरे बाद चल के हमरे सबके नैहरवा छोड़ देते हो। रक्षाबंधनवा बांध लिया जाए अपने भैया के, ओकरे बाद हमरे सबका फिर लाए कहिया हमरे के घरे छोड़ देते हो, इतना कह देते हो भैया ही, तो बड़ा एहसान रहत है। अब ट्रेन चलावे लाग हो, नौकरी पाई गए हो सरकारी, तो इतना तो कह सकत बाटे हो भैया। अरे काहे नाई भाभी, काहे नाई कह सकित बाटे? ट्रेन का एरोप्लेन उतारब घरा हो, एरोप्लेन, ओमे बैठाई के लइके चलब तुम लोग के। अरे ए हमारे बाबू, अच्छा खासा कमाई लाग बाटे, घर दुआर नीक नीक बनवाए लिहो बाटे। अब कायदे से पैसो वैसो थोड़े कहिया बटोर लियो, थोड़े कमाई खर्चा करियो, तो उन्हें जल्दी से जल्दी ट्रेनवा खरीद लियो और आपन ट्रेन चलाओ। अरे भाभी, तोहरे न कहिया आशीर्वाद रही तो ट्रेन का एरोप्लेन खरीदब, एरोप्लेन। तो ए बाबू, खाना वाना खायो आयो कि नाई? अरे भाभी, जब खाए देबू तब तो खाबे। अगवा थरियवा रख के खाली खाओ ताकित बाटे, ताकत ताकत ही हमारे पेटवा भरी के बाटे, अब खाई का हम? अरे तो बाबू, एक बतिया हम सही जानी, का लइके अइबो ट्रेनवा हमरे घरा, हम्मा लइके चले नैहरवा रक्षाबंधनवा बंधवावे? अरे काहे नाई भाभी, बस खाली अपने बुढ़ऊ से ना कह दियो घरा के समनवा कहीं रेलवे पटरिया बिछवाई दिए, ओकरे बाद देखो कैसे लायक खड़ा करी था हम ट्रेनवा। अरे भागो भला भे भैया, तुहू जवन बात कहत बाटे, बुढ़ऊ हमरे हियाँ माटी ना पटवावे वाला है एक ठू। तो तू कहत बाटे कि रेलवे पटरी बिछवाई दे, अब तुहका लइके आवे को लइके आवो, और ना लइके आवे को तो ना लइके आवो। अच्छा तो चलो ठीक बाटे भौजाई, हम लइके जरूर आए ट्रेनवा, अब खनवा खाई लेई हम। अरे का यार, तू तो सुतारे खनो नाई खाई दिए थे। मने कहन बाटे तुमसे कि अब्बा एकदम से ना पकड़ डरी है, पकड़ डरी है, लेकिन तू माने वाली नाई बाटे। मने बताओ, ई डल्लफो कौनो डल्लफो दू ठो बैल लांधे बाटी, लेके चली घरा उतार गई हम। उनके इतना समझ नाई बाटे। कहा थी कि अरे कमाई का ट्रेन खरीद लियो। राम अरे राम, बताओ दादा रे दादा, उनके घर हम ट्रेनवा लेके चला आए, नैहरवा छोड़ दिवन है। समझाओ तनी, समझाओ। अरे ये बप्पा, हम्मे तो लागत बाटे ना, मामी जब भगवान दिमकवा दियत रही सबका, तो मामी सोवे चली गई रही, यही के नाते ऐसा मेर बोलत ही। ए, चुप रहो तुम, हाई जवाब है, उनके बतिया सुन के तो हम खुदे आपन हंसी नहीं रोक पाए, कोनो मेर से रोके रहे हैं। ये बताओ यार, तनी सा देर महिया का हमार दिमाग एकदम से ना पकड़ डारी, चकराई दी। ऐसा मेर के बात करत है, मने बताओ, ट्रेनवा लेके चला आई, उनके बहिनियों के बैठाई ले सबरापुर से। अरे का बतावे रामो राम। ये तब हमरो कलाकारी देखो, उनका हम बतावे नाई जावे कि ट्रेन नाई आ सकत है। वो अगोरे हम्मे, अगोरे हम्मे, उनका हम ही जाने राखे रहो, ट्रेन लेके जावे अब, ट्रेन लेके जावे, वरना हम बैठावे, इहो समझ लियो तुम। अरे नाई, नाई, गोर्रो बप्पा, बताई दियो फोन लगाई कहिया कि मतलब ट्रेन when नाई जा सकत है, खाली रेलवे के पटरी पे यहाँ चलत है, नाई तो है अगोर तो है भैया के अपने रक्षाबंधनो ना बांध पावे। तो जौन मेर फूम मुंह बुलाइए भौजाई कि तुमसे का बताई। देखो, देखो ललिता, हम तुमसे बताई। जानित बाय, चाहे मुँह फुलावे, चाहे कुछ और फुलावे। मने इतना वनके दिमाग नाई बुद्धि बाटे कि मने ट्रेन आए सकत है कि नाई आए सकत है। कैसे हमें बताओ, या तो हमें वो टोपी पहिनावत रही हुइहैं, या तो फिर उनके जानकारी बुद्धि दिमाग नाई है। तो यह हम जाना चाहित बाटे, अगर जो हम गयन नाई और वो अगर जो कुछ बोली नाई तो समझो टोपिया पहिनावत रही, और अगर जो फिर ओकरे बाद नाई गई रक्षाबंधन बांधे हमरी वजह से अपने भैया के, तो समझो उनके पास दिमाग नाई है तोहरे भौजाई के पास। सही दिमाग लगाया है बप्पा, सही दिमाग एकदम पकड़े बाटे। मने बताओ, ई ट्रेन तू चलाओ, सरकारी नौकरी तू करो, और तुहे के वैसे टोपी पहिनाई दिए बप्पा? अब नहीं तो और का, हमें ऐसे केउ टोपी थोड़ी पहिना सकत है। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग कमेंट करके बतावा जाए केकरे केकरे घर में यही मेरवा होत है, और वीडियो अच्छा लगा हुआ फिर ही बतावा जाए कमेंट करके, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, लाइक के बटन जरूर दबा दिया जाए। और मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। और देखो ललिता, तुहू फोन कइके बतायू ना अपने भौजाई से ना कि ऐसे ऐसे बात बाटे, नहीं हमसे बुरा केउ होई ना, एका जान राखे रहू।